Welcome to new home पापा, आओ लिया। चलो लिया, तोहार ला, पतोह तोहार तोहरे लिए घर। बंगला बनाए ना दीदी गाड़ू। अरे दीदी, बहुत बड़ा बढ़िया बंगला बा। कहो बुढ़ऊ, तू कमात हा, बेटवन के बैठाए हा, तोहरे भरोसे हन, उन्हन खात हन। एक मिला बहल्ला ई करत घूमत, एक मिला तोहार कमाई खात। अउ मन बढ़ाए हा तू, जब तोहार पैसा कुल चुक जाए, तब का हाल होए, ना जानत हा? अब का करी, अब लड़कियन जौन है, अब भाई कमाए धमाए लाए हुई, कमाई तो हइये, अब भाई पढ़त लिखत हैं। ए, कमाए धमाए ला ना आई हन, मेहर आइ गई, दू ठो लड़के होइ गए, अब कमाए धमाए ला ना भन, रिटायर होइ जाबा एक अगले महीने में, तब कहाँ से खर्चा चलउबा? अरे, तब हम नौकरी पाए बे, हमार खुदे पगार है 70-80 हजार रुपया पावत है, कितना खर्चा तो वही में से बचाए ना आ गया, 10-20 हजार धरे जाए अपने नाम पे। अब बुढ़ाई जाए तो है पूछिहैं का उन्हन? अब पूछिहैं, काहे ना पूछिहैं, पूछिहैं तो है ही। हाँ, कुल निकर निकर देहे जा, तो तो मनई बढ़ाए है लड़कन के, तबे तो उन्हन कमाते ही नहीं हैं। पूछिहैं, सब करिहैं, धरिहैं, बात ना लेकर तू जिन घबरा। हे पापा जी। हाँ। उ कहत रहे ना, हाँ। जाए के बाटे हमका नैहरे, बियाह पड़ब नवंबरवा में। हाँ। त 2-3 हजार साड़ी पसंद करे है, देता त लई लेइत। तो ले ला, वहीं पर्सिया में तो धरा रहन, तो हमसे निकाल ली हो तू। ठीक बा पापा, हम जाता ही लई लेम ना। हाँ, वही और टिफिन उफिन तोहर बनाई के रख दे है वही तख्ता पे। हाँ। जाई लगा स्कूले में पढ़ावे त अपन लेहे जाया। ठीक है, वही बात जा निकाल ले, 5000 ले ले। लई लेम। हाँ, जा ले ले। हाँ, इतना पतोहन के मन बढ़ाए है ना, देखा कपारे पाए के बैठ गई, लाज शरम ना आई बे, कुल धोए के पी ले गई बे। अब आजकल सबे पतोह बाप के लगे आके बापे के तरीका मानत हैं, ससुर बाप एक ही होते हैं। चौपट करे जाता है, एको पैसा ना देता ना, इन्हने के पीछे कुल उड़ावा। जब बुढ़ाई दे हकलही ना, तब पता चले। नाही, सब करही धरही, करही तब करवाया। घबरा जिन, सब करही धरिहैं, सब इज्जत करिहैं, खाना पीना हमका तोहका पूछिहैं, मौज करब, ई बात ना बाटइ। अरे तुहिन कहे सुने में होता तब का? अबे जब ले पैसवा देहे जाता है ना, तब ले उन्हन पूछत हैं। एकरे बाद रिटायर भया ना, हकल देही तो पूछबो न करिही। जब घरे में सिसरही तब मालूम पड़े बुढ़ाई दाई। नाही, इतना नालायकी न करिही। एक लड़के, लड़के बहुत मार रहीस हैं। बड़ा रहीस हन कि देखत है रहीस जितना हन। ला पापा, एमे तार टिफिन बा, एमे फाइल बा तहार। जा, कमाए। ठीक बा। लड़कियन के बैठाए रहा, तू जा कमा। ठीक है, जात ही। खटा। बुढ़ाई दाई यही करबा। कमाए कमाए लियावा करा, पतोहन के दे देवा करा, उड़ावा करा। 4-4 हजार के साड़ी लेही। अरे तुहिन तो तुहूँ के देई थी अपन, तू थोर बहुत तब देत है हमें। 4000 का साड़ी पहरी ही, कबो 500 का साड़ी ना लियाई है। अरे उमर है, पहले तुहूँ जब आए रहू तो तोहरो उमर रहा तो तू ना पहनत रहू। तो पहनही तो हइये। जा ड्यूटी पे, नहीं तो लेट हो जाए। हाँ, तो हम जात ही अब। तोहिन फूके लाए हाँ, और का कही? बहस करत हन बैठ के। कमा उड़ाई ले, जय दिना बाटा उड़ाई ले, ना उ सब पता चले तो हम के। कितनी सुंदर साड़ी बा। ए छोटका, बुलाई दिखाई। का हवई? ए या छोटका, साड़ी लेहे है करिया, कितना सुंदर बा, देखा। पापा से कहे, "पापा, 2-3 हजार द," कहे, "जा, 5000 बा, लई ले।" गए देखे, 4-5 लाख रहा, निकाल ले 10,000 ओम्मे से। हाँ। अब इतना नोटे में 10,000 निकाल ले, कहाँ पता चलता? हाँ, त हम पापा से नाई मांग लिया उ। हाँ, जब हम मांगब त तोहू अपन चक्कर में रह जाबू। का तू हमार संती खनवा खाई लेतू का? बढ़िया हुआ, तू जा मांगा, हम का करे मांगी? हम तो मांग के लेबे करबे। अब काहे ना मांगबू? हम कौनो चीज मांगबे त इनकरे आँखी में धस जाए, उ सोचत ही ले लेई। काहे के खाई तू ही मांगबू का? हाँ। हम नाई है का? हम नाई है का? तार भतार कमात है? तार भतार त खाली घूमत है बेवड़ा एस। त का तार भतार कमात है का? तोहरे भतार कहूँ टारत होए। बतिया तो सही ही कहता। हमार भतार खेती में कुल करत है। समझू कि ना? खाद डाले से, घास उपरवाए से, तू का करू है? हम बहुत बड़े बर्तन माज का आए है, और तोहार भतारा घूमता। इतना ही नाई, पापा के 12 लाख रुपये दे देहन उन्हें, तोहरे भतारे का छोटवार रहा, छोटवारे बेटवा के ढेर मान जान होत है। बुढ़ियो तोहे होलो लोलो करे बुढ़वा। तोहरे भतारे के 12 लाख रुपये लगान सरकारी नौकरी बिदा, कहन मास्टर हो जाई, मास्टर हो जाई। कहाँ होइ गयन मास्टर? हाँ। डुबाई देहन। हमें लागत देहन नाई, कतौ बहरे जमीन लिखवाई लेहन का? हाँ, तहूँ तो 10,000 मार लिहू। 10,000 मार लिहू, वही धस गया। हाँ, तार भतार 12 लाख डुबाइस पानी में तब नाई। ओइसे बुढ़ऊ हन, हमार भतार 1 लाख रुपये मांगे त पोंय पोंय होइ जाए, और इनकरे भतारे केतना दइ देहन। सोचेन कि हाँ, छोटके बेटउआ के जिंदगी बनाई देई, घपोच्चड़ बाटे, लाइफ में खुश रहे। हमार भतार थोड़ा जानकार बा, जिंदगी भर ये खेती करे, बटई लागे ना, त सिनवा चढ़ के लइ लेब कुल, तोहे रच के देब। हाँ, कैसे लइ लेबू? हम अरे, ट्रैक्टर के माटी हमार भतार पटवाए। अरे, हमहू चढ़ के लइ लेब ऊपर से तोहरे, समझू? देखी थे बिच्छी ये सहू। हाँ। केतना ट्रैक्टर ट्रैक्टर माटी खेते में पटवान, गड़हा में रहा खेत। ना लइ लेबू ना, वापस लइ लेबै। हाँ, वापस लइ लेबू। पापा के जियतबे बटबइन करब, जब निपुर जात जही तब बाँटब त के आए? तू तो मनौता ही हो निपुर जाए, जइए तू। तू का उन्हें बिन करवा चौथ के व्रत रखत हऊ का? कि रहई? मनावत नाई हऊ। जब तक उनकर पैसवा आवत है, तबे तक तो हऊ मीठा न हऊ। जा देखी थे रिटायर होइ जातन, केतना पूछत हू। हाँ। जब रिटायर होइ जाही ना, बूढ़ा बूढ़ा तोहरे ओरी कइ देब। अच्छा, हमरे ओरी काहे ढकेल देबू? तोका देन तू रखबू, हम रखब? अगले महीना में रिटायर होइहीं, चलत हई बिहाने पर अब साड़ी लेन ले हई। अब 2-3 दिन से छछन्नी फैलाउब, पहिले ही अलगाए जाब। अब जानत ही, यही महीना के सैलरी आइ जाए जैसे, वैसे छछन्नी फैलाए के अलगाए जाब। ओकरे बाद आपन देखे, कह देब इनकरे में जा। अच्छा। तू बनाऊ खियाऊ। पैसा तू लेबू, अब बनाई खियाई हम? हाँ। और बनाई खिया जब बघाऊ जाबू। अरे तो 60,000 पावत है तो 30,000 तोहूँ तो लेत हू। हाँ, तो हमें का साड़ी बदे देन है का? तू ही बनाऊ खियाऊ, हम तो चले। हम तो चले, मटक के चल दिहिन, हाथ फेंकत की। हमई दइ देहन बुढ़ऊ पैसा ते जर गेन। हमहू कुकुर ही ना, नहकई बताए। कौनो चीज ये त हमसे पचत नाई, भल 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 कई पूरा गाँव जनवाई देइत है। अब नहकई बताई दे, अब जाए दाग दे कि पाँच कहे रहा, 10 निकाल लेहेस। जात है बताई देब। छोटकी जिन बताए रे, हम लइ लेब बुढ़ऊ के अपने में रिटायर होई ते। नाही जात है, हमें बताई देब, कह देब, कहते हम बुढ़ऊ मरिए में हम कुल लइ लेबै। ई भतरा गाड़ी ने बताई दे, जल्दी चली, एकर थोबड़ा बंद करी पहिले। अरे पापा, the the बैगिया। अरे बैगिया देत है, बैगिया लइ जा, बैगिया पैसा वैसा हाथ है, संभार के बैगिया धरो। ए पापा, पानी। अरे लेत है बिटिया, पियत है। पापा, सैलरी आई है का? आए, तब का जानती है तू? अच्छा, लइ जात है हम बकायदे से तब रख देबै न, जैसे हर महीना रखी था। हाँ, हमें पैसा वैसा सब रखा है और बचा के कर रखो, और कुछ पैसा जौन है कायदे धइ दो का, ज्यादा पैसा कुछ हमें धइ देब, हाँ। कुछ पे हाँ, माला जिभियो धरे के पापा चाहे। भाई, ले लू 500 रुपया, अपन चाट पाट खाई लू। और का? तोरी के नाई बुढ़ऊ हर जन्म में मिले पापा। देखा, छोटकई बेचारी कभो नाई कहते हमसे पैसा वैसा के। ना, हाँ। बहुत निक बा, आज ही हमसे मार करे रही। का छोटकी, बोलते काहे ना? कहो पापा, हाँ। उन्हें पैसा दे दिया, हमें नाई दिए, कहू पैसा मांगे तो सीजन हम उनका दे दी है। हाँ, तो कभो हमसे कहू एक दाई? हम पैसा दे, हम साड़ी लेबै। तो ले लो, हम 200 रुपया, तू जा साड़ी ले ले। 200 रुपया? वो तो 10,000 मार ली हैं। ना है, उनका हम पाँच कहे रहे कि पूछे, 10,000 मारे, ना, पूछे। पाँचे ले हैं, वो बहुत वो हैं, पाँचे ले हुई हैं, आ तू जा ले ले, जा ले ले, तो पाँचे ले है पापा। हाँ, पाँचे ले हैं। ना है। पाँचे ले है। पाँचे ले हैं, जा तू पाँच ले ले, 5,000 तू ले ले, 5,000 ले हैं, 5,000 तू जाके ले ले, समझू? जा 5,000 ले ले। उ कहाँ 5,000 के साड़ी पहिनत, लुगरी पुदरी पहिनत है? अरे, तो सिखाबू बड़वा रहू तू। अच्छा अच्छा हो पहिनावा, अच्छा अच्छा हो करावा। बताई देब ना, पापा ना समझी, अम्मा समझी, बताई देब। हाँ, ये चुगली करे, देखा पापा, अम्मा के चुगली करत ना, है। चुगली उगली केस जिन करू, अम्मा हमसे जिन बताऊ, हम तो खुदे तोहका सबे के देत लेत रहित पैसा हाँ। कौड़ी ना। के? हाँ। अम्मा सामने बताई, हवे तो हम बताई। हम देखा पापा, तोहे खाना वाना नाई पूछिन, चल हम निकाल के रखे हई। हम कहे जब तोहका हम खुदे पैसा कौड़ी देते तो का जरूरत बुढ़िया के लगे जाएगा, अम्मा के लगे बतावे खाती है। त का 5,000 का करब, आखिर में लेब का? 5,000 का करबै? कै हजार चाहे तोहका? कहो दीदी, बताओ तुन का ये कितना ली हुआ, बतावा। दीदी तो बड़ी है ना, तो मान ला उनके पास दू ठो लड़कियां हुआ है। अच्छा, दीदी चाहे जितना ले, हे पापा, आई कनवा में अंगुरिया डाला, 2 मिनट बिदे का गरियाओ। आई कनवा में अंगुरिया डाला। नहीं गरियावा जी। नहीं, 1 मिनट डाला पापा, एकाए में। ये अपने के करे? अपने। चला जाए गरियावा। नहीं, नहीं, डाला, ए पापा, डाला अंगुरिया। गरियावा जी, गरियावा जी। हे देख, 10,000 ओमे से लेहे रहे ना, त पाँच एमे से ले चलब, डाल दे, पापा के पता न चले, तई ऐसे मुँह बने रह बिलारे से। हाँ, कुकुरिया, गरियाए पापा, गरियाए। जा, जा, ले लो, जा। झगड़ा वगैरह जिन करा करू, तू छोटवार या छोटवार के तरह रहवा करा। जा, ले लो हमसे पैसा, निकाल बड़वार हम हई त मलकिन थमहिन रहब। खत्म। अच्छा पापा, ई बतावा, इनकरे भतारे के 12 लाख रुपया लगाए दिहे ड्यूटी भी दे, उड़ाए जमाए न्यान का ड्यूटी लगी उनकर? अब ना किस्मत साथ दिहे तो का करबू? अब बहल्ला से घूमत हन। हाँ, घूमत तो वहाँ बहल्ला है, तो ना साथ दिहे तो उनकर किस्मत लगाए तो 12 लाख रुपया खर्चा कर डालो, कुछ खर्चा करो। कमात है ना, तबे बोलत है। हाँ, तो खेतिए कमवा के करे जब उनका मनसेधू कमाए लागे तो? ताना मारत ही ने। अब तोहरे मनसेधू तो देहे रहे 12 लाख रुपया। ओए, 12 लाख दे रहा, 12। हाँ, उड़ाई जमाई डान सब पैसा। और उनका मसदुआ कमवा जौन खेतवा में करता ए पापा, दम बिरयानी आज बनाए है। देखा दिया है? खाई का भाई जा बाबा। नाही बने हैं कि दम बिरयानी बने हैं, दम बिरयानी में खियाई है हमार बड़की पतोह की। हाँ, तब का? हाँ, यहीं खाई लेबा। नाही बने हैं। अरे रुक जाते, हाथ गोड़ धोइ ले, लियाई दें जल्दी से। दम बिरयानी, मुर्ग मुसल्लम कुल बनाए है निक निक। चला अंदर चला, खावा जाई। जा खियाई दे। तरसा तू। नाही, ही खियाई देहु तनी। एका का करे दे भाई? अच्छा, हमें बुढ़िया के दे दे। जिन दे, हम अम्मा से बताई देब ना, तब अम्मा खुनबो। जा, जा बता, तोर बतिये के माने? हाँ। जा ते बताई देब, जा। नाही, नाही, बताओ, बताओ जिन, जा पैसा निकाल लो हमसे। बताओ, बताओ जिन। चुप रहता पापा, तो हूँ, उही में से निकाल ला। उमे हम गए देखे। झगड़ा लगाई दे। अरे, हम गए देखे, उमे मजे के पैसा रहा, जाए के बाहर ढेर निकाल लेता। जा, तू अपने हथवा निकाल के दे। हाँ, ई बात सही कहा तू। अपने हथवा से निकाल के दे दे। हमरे ऊपर तू ना अखिए मून के भरोसा कर। हाँ, एकदम। हम तार भरोसा कभो न तोड़ब। नहीं। पानी पिए तू। पनिया तो पियत ही, पनिया के बात ना है, पनिया पियत ही। और तनी के बुढ़ियो के तनी हमरे दे दी है, बुढ़ियो के। बुढ़िया के तो अच्छे से देब। जी बही लिया है, जी। दवाई, हाँ, हाँ। मुँह से दवाई। नाही, और उनका जौन है तनी के बिरयानी उरियानी कायदे दे दो। हाँ, बढ़िया से मिलाऊ दे है ऊपर से मसाला। हाँ, हाँ, तो एक गोसवा डलियो ज्यादा कइ दे। हाँ, ठीक बा। हाँ, पनिया पिए तू। पनिया पी ले। विश्वास करा, न तोहे एक दइया चंडा कइ दे, जौन चार बार बचब ना, वो न बीन ले गए, कहा, "का बा पापा, पनिया गिर गए का?" आराम से पिया, हड़बड़ान है। फ्रिज के पानी इतना ठंडा दे दियो कि मुँहे दांते में ससुर लागत है पानी। बुढ़ाई दांत तो सुबह। शरबत समझ के मारत है तू। ठंडा है ना, देखा था। चल, ले जाई, पैसवा धई दे, नहीं केहू देख ले। हाँ, पैसवा धई दो, हाँ। बचाए पैसवा में से आँख मून के पापा विश्वास की है, हाँ, बड़की पतोह तोहार बहुत अच्छी बा। हमें 6 लाख रुपया है। हाँ। उमे जौन है, जाके ओका कायदे से धई दो पापा, पैसा। Can you repeat once again, का कहा? जा चुप्पे से, 6 लाख रुपया है, जौन है धई दू। आ सुना, ढेर पैसा निकारू जिन ओहमे से। हाँ, जा छोटकी तहूँ तो जौन है ज्यादा निकारे ना पावे पैसा ओहमे से। बाटू हो दुलहिन? हाँ अम्मा। का करत हऊ? बहुत बिजी बाटू। अरे अम्मा, का बताई, ससुर हमार ड्यूटी जात हन। हाँ। अउ देवरा उहन दिन भर घूमत रही, खाना पीना बनवा, फिर अब अइहीं उनकर कपड़ा लत्ता कुल धोवा, सासू के धोवा, काम बहुत बा अम्मा। और बतावा हाल चाल? हाल चाल सब ठीक बाटे। अच्छा। तोहार बूढ़ा रहिन नाई, हम कहा जाई रचिया दुलहिन। भले केहू अम्मा आई गए, आवा करा। हाँ। हाँ। ए, तोहार बूढ़ा जवान बा। हाँ, वो कहत हिन, आवत हिन त जब देखा तब चुगली करत हिन। कहाँ तू कुछ करत हो? नाही दुलहिन, कुछ नाही करी। हाँ, उहे तो। तब तोहार बुढ़ऊ अब त काल रिटायर होइ जाई। हाँ, अम्मा, काली के डेट है, काल बुढ़ऊ हमार रिटायर होइ जइहीं। उहे सोचे है केक ओक लियाई काटब, हैप्पी रिटायरमेंट कहि के और खूब सेलिब्रेट करब, सबके नेवता देब, अच्छे से मनउबई। अच्छे। तो हमहू बोलउबू? अब देख अम्मा, तोहे हम कैसे बोलउबई? कैसे बोलउबू? मलकिन त हमार अम्मा है ना। हाँ। अब जब वही जरत हिन तोहे देख के, त कैसे हम बोलउबई? हाँ, दुलहिन। कौन सी बढ़ के है? रहै दिहु, जिन बोलाऊ, लेकिन केकवा एतना हमें पहुँचाए। धीरे से दे देबई। धीरे से दे दिहु। अब जौन पैसा कौड़ी, अब तो रिटायर हो जात है न, अब आपन धई ले जाऊ अपना के, बुढ़ऊ से मांग के, काला रिटायर हो जइहीं। उ त हम पहिले से धइले है, हर महीनवा ही देत हन हमें धरे बिन। अच्छे। हाँ, हमहिन के देही, आधा हम लेब, आधा छोटकी ले। अच्छे। हाँ भाई, रिटायर भन वही दिन 6 लाख रुपये लियान देहन है, उहो धरे हम। अरे दुलहिन, तब तो बहुत अच्छा बा। हाँ। का भा दीदी, ई क्या है? अपना के ने, अपना के और छोटकी के पुजलुक बनाई देहु। हे, ई त ना हमेशा हमसे झगड़ा ही करत रहत है। झगड़ा करत। एका अच्छा चीज ये कहा भी सुने ना, लड़त रहत हमसे। लड़त रहत है। सुना अम्मा का कहत हईन। मिलजुल के रहा करबू ना, तोहरो पार होई जाए। ए बड़ी बड़वार हईन, अपन पैसा कौड़ी बुढ़ऊ से अपन लेही देही, तोहू के देही, अपनो लेही, साड़ी कपड़ा लेही। सुन रे छोटकी, आज प्लान बनावा जाई, अम्मा सही कहत हईन। तब का? इनका से धोए हमें से का मिले? का मिले? आखिर हमें से जवन चाहत रहा, उ त मिली नहीं गे। अब रिटायर हो जाई, अब इनकर से के गुलामी करे जिंदगी भर? अब पैसा थोड़ा हुआ है। एक काम कर, आज पापा अइहीं ना, पानी मांगही ना, त दौड़ के झगड़ा करब जाब हम। ओकरे बाद तोका बोलही, तहूँ लड़े आए ना। ओकरे बाद तई अइसन करे जैसे हम तई दुश्मनई है, तई हमसे लड़े, हम तोसी लड़ब, झूठ है। हाँ दीदी। बाद में दुनो मिली एक होइ जावा जाए ना। हाँ, और चल बूढ़ा बुढ़ऊ बिने ना एक निक महल बनाए देवा जाए ना। लास्ट में झगड़ा कई कोन्हे से कोहिन झोंक देवा जाए। सही कहे कि नाहीं अम्मा? हाँ, और ई कुल अपने नाव कराए हऊ कि नाहीं? कहिए कराए ले हई। भले कराए ले। तू कहे रहू ना, हाँ। त कहिए कराए। भले कराए ले। हम तो खेतवो के चक्कर में परी रहे, लेकिन अब नाहीं भा। सिखाई थे दुलहिन, हम खराब नाहीं अम्मा, तू अपने फ्यूचर बदे बताए देतू कि ठीक बा, हम सबे आगे चल के देखा, अम्मा सही कहत हईन। अगर हम सब ना सुधरबई ने, इनकर से गुलामी करत रहब, तब त होई के। इनकर से कब तक गाँड़ धोब, अपन जाए बुढ़ऊ बनाई खाए। बूढ़ा, अबे बूढ़ा नीमन तहिन। तो और का? हाँ, अम्मा तोहसे जरत हिन, हमें नेवरई लागत है। हम अलगाई जाब न अम्मा, तू हमरे ओरी आउ जाओ। अच्छा, हाँ। ए दुलहिन हो, खेतवा लिखाए हऊ? खेतवा त लिखावे के चक्कर में रहे, लेकिन नाय होई पाए। हे, ई लड़ी लेहेस ना, हमहू लेब, हमहू लेब। हमरे नाम होई गयो त तोहरे नाम ना कइ देत का? एका जेठानी भरोसा नाय, एका बहिन मानी थे तब। अरे बहुत दलिद्र बाटे, हमहू सुनी थे, कर, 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 कर लगाए। हमेशा लड़े। अब लिखाए ले होतीन, तो तोहू के देतीन आधा, आधा अपनो लेतीन। हे, पाँच छह ठे सीमेंट ये बोरा काटी ने आओ, और ओकरे बाद पाँच छह ठे, 10-15 ठे लकड़ी ऐसे जुगाई ले, आवत ही हम महल बनाउब। ठीक बा। हाँ, जो, काटत रहू। बूढ़ा बुढ़ऊ के ऐसे ही केहू। अरे, महल घंटा बनाऊ, मड़हा छावे जाता ही। हाँ, दुनो जने को हम छोड़ देब। वही में छोड़ दू, अपन रही ठंडी भर, और बारिश होए, और कोहिरा परे, उहे पटपटाई दू। हे, आगे लग जाए। अम्मा, तू सही कहत हू। हाँ, तू न रहत के बतावई। अरे, बूढ़ा त हमेशा जरत रहत हिन। वो जरत हिन, नहीं के मारे तोहरे घरा ना आई थी हम, नहीं तो हम हरदम पहुँची रहे। हमार बूढ़ा कहत रहन, तू न नजर टोना लगावत हो। बताव, कभाऊ ना आई। हमें कहीं उनकर इहाँ जावा जिनकरा नजर टोना लगावत हिन, और बुलाए के बैठावा जिनकरा चुगली करत हिन। हम कभाऊ टोनी टोना हम ना लगाई। अरे बतावा अम्मा, का तू चुगली करत हो? नाही न चुगलिया करी, और न बताओ, टोना ही लगाई दुलहिन। अच्छा ही बोलत हूँ ना, जवन बोलत हूँ, तब? जवन बोली तो तवन अच्छा ही। अरे अम्मा, हमार आदमी बीमार रहा, इतना पोकत पाकत रहा, जब से तू झारू एकदम नीमन होई है। तब? मुड़वा पकड़ के झारे ना जाओ। हाँ, मुड़वा पकड़ के झारे रहे। इन्हीं से कहाई दे। दुलहिन टोना ना लगाई, बलू झार देई थे, पुण्य कमाई थे, पाप हम रच के नाई कमाई। जैसे अपन है। हमारा बेटवा बिटिया बाइन ने, हम पाप काहे कमाई, हम पुण्य कमाई थे। चलता ही वहाँ बुढ़ऊ का आवे के टाइम हो, 3 बजे छूटत है, 3:30 बजे लइही, आज पानी मांगा तो जुड़वाऊ बोल। हाँ, जुड़वाऊ। हमेशा रोज अइही, पतोहिया पानी, हाँ। ऐसे ना, उनके पहले बेगे ओगे में देख लू, पैसा फैसा के जाने धरे हो तो निकाल ले। सही बोलो अम्मा तू, हाँ। पहले पैसा, तब का नहीं, तू हऊ चला जाए। हऊ चला जाए। हाँ, का पता रिटायर भैन 2-4 हजार पउबई करे। पउबई करे, हाँ। लेकिन अम्मा उनका 2005 के ज्वाइनिंग रही, जैसे जे पहले का रहा, 2000 पहले का ना, ओका मिलत रहा, 4 के बाद वाले के ना मिलत पेंशन, तब कुछ ना पाई रिटायर भय हन त। अब ना पाई। हाँ, अगर पाई त मान ल जवन तू कहू करब, हाँ। झटकब। पहले बेगिया देख ही लेहू, तब ओकरे बाद झगड़ा कर। अम्मा इहाँ दैया अपने बेटवा के बर्थडे फानब, तोहे बोलाऊ। हाँ, बोलाऊ। हाँ, आऊ। हाँ। तब बहन बुढ़िया जरे। जरे, हाँ। है कि नहीं? हाँ, बेटउआ के बर्थडे में आऊ त का जरई हो चाहे सोलगाई। हे मतोहरे उबा लोहे के तार। लोहे के तार? बूढ़ा बुढ़ऊ के मड़इया छाउब। हाँ, बा। बा ना? बा। रच के छोटकी के भेजब, दई दिहू। हाँ, छोटकी भेज दिहू, हाँ। दे नहीं ते काम करू, तू ऐसे फेंक दू रोडवा के बगलिया, हम लई लेब। जान थौ नहीं झगड़ा हो जाए। हाँ, हाँ। हाँ। अरे, ऐसे ही हम फेंक देबे, तू ले हाँ, तब का। हाँ। और तोहे केकवा भेजम। हाँ, अगर कटे ओटे, हाँ। देखावटी के मारा करब, तब। त सजवा के तोहे ने बल्टी में पानी लेके उबे, हाँ। वही में कटोरी धरे रहब, हाँ, बहाने से उठाए के। नलिया पे आऊ। हाँ। हम देखत रहब, आई के ले लेबे। दे देबे। हाँ। हाँ। चला। ठीक चला, बढ़िया बाटे। चला अम्मा, हाँ। कतौ सही है, वहाँ देख ले। हाँ, जा, जा, जाई? जा, जा। हाँ। छोटकी, काटेस कि नाई लकड़िया? बैठ। हाँ दीदी। लकड़िए काटे कि नाई काटे? हाँ दीदी, काटे। हाँ, चल दुनो मिली मिल के पहले मड़हा छाई लेवा जाए, उन्हें बिदा। एक धोती फार ले, हेमन कलर का जवन बा। ठीक बा। हाँ, उहो फार ले, चीर दे ओका, आरी आरी ओका लगाई देब, पीछे ओरी बोरा लगाई देब, ऊपर पूरा डंडी और ऊपर से बोरा मार देब, वहीं भेजब। और वहीं लड़ब ना, तहूँ हमार साथ दुश्मन बन जाए, लगई ने हमार तोर पटत है। हाँ दीदी। हाँ, तई हो ढकेले बुढ़ऊ, हम हो ढकेलब ना। ए दीदी हो, जब ऐसे जहीं पतरवा में बनाई खाई तब? तब का, तोहे दया होए, तोहू चली जाऊ। नहीं दीदी, कहा तई दुनो जने बने बने खात जा। हाँ, अब मजा आए। अखिया फोड़ देबू का? अखिया ना रे, गलती से चला गया। ताली दे। ऐसे चल। चला। ते दुल्हनिया पानी लिया एक गिलास। का बुढ़वा, ताई ते दिन रात कचर कचर चापे रहत है। अरे, एक गिलास पानी मांगत है, चपर चपर का करत है? अरे, एक गिलास पानी उठ के ही दरिये नल में ना पी पावत है, तोहे चोंगा लिया एक नाई मोहे में। ए, अबई तक के चोंगा काट बदले कि दूनो जने दौड़त रहो, तीनों जने बुढ़िया आ दूनो पतोह, सब कोई दौड़त रहो, लइ ले पानी दाना। हाँ, तो नटिया आवत रही तो लइ ले दौड़त रहे। 2 महीना से नटिया ही बंद बा त कहाँ से दौड़ी? नौकरानी है का तोहार हम सबे? हउए कुकुरिया दौड़ाई पावत होइत। हमरे बस का नाहीं एतना दौड़ब। अरे पापा, पापा ना करबू, पापा दा गड्डिया हमका दइ दे, दइ दे, हम धइ दे उठाई के। कवन पापा? हाँ, कौन पापा? अब चिन्हत ना आया पापा के। कहाँ बा आया देखी? हमें देखातउ नाहीं है, हर बैठा है, के हर बैठा है। हे छोटकी! का है भाई? मांग ले, मांग ले, देखा देत है। अब तुहिन से पहिले मांगे त का उनसे मांग ले। ए, पानी दे बुढ़ऊ पीही। जा तई पानी लिया, दुल्हनिया तहिन लिया। हम ना दे पानी, उनका पैसा देत रहो दे, हम काहे देई? नहीं दे, ले तहार छोटकी पतोह है, अपने बेटउआ बोला के मांग ले, गिलास जउ दइ दे, उ त गुटखा खाए से फुर्सत ही नाहीं पउतई। ओ नहीं, खाली पैसा देत रहा ना, नहीं से मांगा हम क्यों? तोका नाहीं देत रहन का रे पैसा, हमहिन के देत रहन। तोहर दवाई बदे धरे देत रहन। कंजहिया ढेर बोलबे। अरे देत रहे कम ज्यादा, तोहूँ तो देत रहे। 30,000 नहीं दे, 30,000 हमें लइ गई नैहरे थोका थोका धरीन, यूनियन बैंक में पैक कराई दीन, बिटियन के बियाह में काम आए। काहे के? तू ना जाता वो पानी दाना, अब तोहे मिल गया ना तो निकाल दे। हाँ, तो तू जा सेवा लइ ले, लइ पियावा। काहे हम करी? हाँ। जान तू करा। काहे तोहू कर, तोहर ससुर हन। हाँ। तब तक कहत रहो हम पापा समान मानित, लइ ले तू चाटा। अब दुनों ने शांत रहा, तनिक मुँह बंद करा, ओकरे बाद यह दुनों ने बताए तही, ये हवेली जौन देखत यह ना, ये अपने रुपया से हम बनवाए ही। अब उ हमरे सबके नाम पे होई गई हवेली। अब पतोह के बड़की नून से तू दे घोर के चटबा। हाँ, बूढ़ा खिया सिरका मांग लिया आई। बताया? बुढ़ऊ नहीं त बुढ़ऊ नहीं, पगलान हन पानी पीही। ले, ये तार बड़की पतोह है, इज्जत करता। हे रे हे, तई त चुपई रहे, नहीं त थुथुनवई फोरब। हाँ, कैसे थुथुनवा फोरब? भतरा गाड़ी, सब खइयवा नहीं त। हाँ, सब है, गाँव कैसे कहा? पहले बोले सीख ले तू, तू रहिया, तो, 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 तो करत है। अम्मा को बोलाई क्या? पीबे का, अम्मा के बगल पुड़त है। आऊ हमसे लड़ी ले। हे बुढ़ऊ, बीच में दरार जिन बना, मारा ऐसे तोहरे मुँह से फाट जाए। अब ऐसे बोलबो? हाँ, पैसा मिल गए ना, सब पैसा झार ले हो। अब ऐसे बोलबो, फिर अब फिर चांस फंसे। एक चमन, अच्छा बतावा, हट्टा कट्टा है शरीर, इतनी मस्त, जिंदगी भर बिरयानी खाए है, है ना? खूब बनाई बनाई चपाए है, याद बा हमरे। तब तक कहत रहा नल्ली वाला लेग पीस ना, चापा खूब सुरका सुर सुर कइके भुलाए नाहीं गए, ठोक ठोक के खात रहा। और अब त नीमन शरीर बा, जा काम कर। अब का, कौन काम करबे, का केहू के हर जोते जाब हम? अरे रिटायर भा रहा, 2-4 हजार पाए होबे, बिजनेस कइले बिसारती, एक दुकान ना होई खोल ले। मेहरारू का आगे जाए जे खोल खोल फैलावा। आए, आए गहना गुरिये खोल खोल फैलावा। हम बिसाती के काम कइ पाउब अब? हाँ, तू का ना कइ पाउबा? हाँ, बिसाती के काम कइ लेबे, हम मास्टर मने होइके चली बिसाती के काम करी। का भा, के जाना त तू मास्टर है? जब कहथन जा घरे घरे कपड़ा बाँटि आवा, पैसा मिले, वही उघौ दबा के धरे सोचत हैं अभी। अरे हमें न चाहे कुकुरिया, करे में ना आया, हमें न चाहे। काहे के तार भर गया ना? हाँ, हमार भर गया। हर महीना 5 लाख, 6 लाख, 3 लाख, 2 लाख आवत रहा, अब का चाहे? कुल दबा के धइ लेन। हाँ, एक दइया 6 लाख ना लिए के दे रहन, पापा रिटायर भा रहन त। हाँ, 30,000 महीना तई पावत रहे, का करे माई बाप बिना का कइ दिहे बताओ? हम त हो बंगला बनवाइ लेहे। बड़ा बंगला बनवाइ लेहू कि कुल अपने नैहरे भेज दू। देखे रहे तई। हाँ। ई कंजइये कुछ भी बोलत है। अब पापा हो, तोहे कहत रही ना, मूसे के दवाई दे दे, मर जाबा। दुनो जने मिला के दे दे, खाए के निकुल जाबा। अच्छा, हम त कहते ही रहे ना, ये त बूढ़ा का हम रोज मिलावत रहीन दुई बूंद। पूछे? एनहिन त कहे रहीन। हम कहबी ना, हम कूदे कूदबू, चला कूदे। कूदे। कह दे कूदे पापा, कह दे कूदे। हमरे मुँहे छिनरी के पापा निकल जाते नहीं कुकुरऊ बिना। तोहार त मुँह देखे रिस लागत है। हाँ, अब त रिस लगबे करे, अब त रुपयो से खंघरा के कुल बटोर लिहो, धइ लिहो। हाँ, अब इहे तोहार माई बाप दुनों ने सिखाइ के पठाए आए। ए, हमें जिन कहा, समझे कि नाहीं? हाँ, का कहूँ, तू बिलाए से आई हो, का ना कहब तोहका? हमें देहे रहा का? देहे नाहीं रहे तोहका, पैसो देत आधवा लेत नाहीं रहू का? की पतोह दे रहा कपड़ा साड़ी बदे, हमें 1 रुपया नाहीं दे, हमें जिन कहा, समझे कि नाहीं? बड़ा आए। पापा, तू कहे रहा ना, वही दिना 5000 दे दे, हम एका देहे नाहीं रहे। बात बताई साफ। काहे नाहीं देहे रहू? हाँ, तो ओ झटक ली ना 5000। काहे तू झटक, दसो हजार एक दाईं झटक लो, फिर 5000 उहो वाला झटक लो, काहे झटक लो? उहो छोटवारी अटे, उहो के चाहे। चपर चपर बोले में त हमार माई होइ जात है। इतना बुढ़ियो नाहीं बोलत, शांत रहत है। तू चार देवरानी जेठानी फेल कइ देबा। एक हमार भतरा लड़त है और एक तू। हाँ, तो तोहरा ही है ने, खुनवा तो दौड़त है तोहरा ही हुकै में। जब कान भूज भूज खाबा त का होए? वैसे बोलबा पकर पकर, जिभिया कौर कौर खाबा त। अपने पका पका करे हऊ। हे देखा बुढ़ऊ, जाई ही काम रहा। हम ना रखब, तू रख। हम ना रखब, तोहरे ओरी जाई। हम काहे रखी पैसा? ओहर जा हो। ऐसे एक दुनो ने उठा यहाँ से, उठा, बहुत जल्दी उठा हमें लगे से। रखा तू। हाँ, दुनो ने उठा यहाँ से। बहुत तुहार दू जने के देखा टिके टिके कर दिया। दुनो ने उठा। चुप रहता मौका। हाँ, रह ले, हम बुढ़िया बुढ़वा रह ले, जा। जौन है, कहाँ गइन बुढ़िया? अलग अपन बनवा खाब, अलग बनाऊ खाब, जा अपन रहा तू सबे जहाँ रहा कोई। आप चोकरबा बुढ़ाई गए ने। चोकरबे ना, बेटौना सारे नालायक आए ना, एक 20 गोदा मारे भाई, साइडो को रहा सब कोई। का अब चिल्लात है? अब समझ में आई का पकर पकर करे? हाँ, पहले कहत रहे, समझावत रहे, समझता ही नहीं रहे। अब लब होगा, अब आ गई याद, छट्ठी के दूध याद दिलाइ दिहिन उन्हन। जब ले पैसा आवत रहा, ये ना हो गर्मी रही, कहे जिन द, जिन द, बचाए जा। तो लगेन बड़की पतोहू सौ पई, 55 लाख, 15 लाख, 10-10 हजार के साड़ी पहनत रही। अरे तो केहू जानत रहत है कि भाई के इनका हम कहे इहे दुलार करे रहे, इनके पहिनत हैं, होड़त यहाँ मेरे कमाई आए, को खाए पी लें। आ जब बुढ़ाई जाब तो हमरो तो हर करिहैं ये। हाँ, तो ला करवावा, अब खियावा। लिए लिए देत रहत हो कहीं। अब तो ठेला उलियल कर दिया उनके ऊपर, उनके ऊपर जा, उनके साथे, उनके साथे, के साथे देखा बुढ़िया तो हम कर रहा कि नाहीं ना, अपन अलग बनवा खा, समझू कि ना, अपने पास इतना खेत बारी है कि उही में हमार तोहार पूरा हो जाए, उही में बेचबो करबई। बढ़िया बहकल दिन। हाँ। तोहार आँख खुली तो भला। मनई के लेब, मनई से अपन लगवाई लेब, धान लगवाई लेब, गेहूं कराई लेब, मनई तिनई से अपन कटवाई लेब। कई लाख धरे हा जमा कई के, रिटायर भवा तो उहो दे दिहे 15 लाख। ले, तोहर अब चलब उहाँ लादी बर्तन करब दूसरे के ना, तोहरे साथे साथे। खेतवा त हम सब सिनवा चढ़ के लेब। देखो, अबे खेतवा लिख दे, घर त लिखिन दे, हाँ। तब जा वहीं उन्हन पत्तरे में हकल दे, वहीं रहा। मसा कटाया तब मालूम पड़े। एक दान के माई बाप के बलाए के ओरहन दे देई कि देख ले, ऐसे ऐसे करती यहाँ पतोहन अब हमार। का ओरहन दे देबा? उनकर माई बाबू त कहबई करी, हमार बिटिया बेटवा भले हन, का अपने माई बाप के ओरहन ले का? तोय पहले समझावत रहे, समझबई नहीं किहे। अब रोवा बैठ के। अब बतावा, अब कैसे कीन जाए? अब उन्हन के जौन है, अब एक किस्म करती हैं, ठेलौलियल करती हैं, हाँ, अब जौन है, का कीन जाए? पैसवा तो कुल झाड़ लिहिन सबे, कण कण के पैसा बिन लिहिन। एको लाख नाहीं धरे हा जमा कइके, बुढ़ाई दिने बिना नाहीं धरे हा, तोहई कहत रहे बुढ़ाई दिन बिना रख ले, रख ले। अउही तोहे खतवा पे होए, और का, हमरे खाता में का आवा है? हाँ। जवन तू पैसवा देत रहा हर महीनवा ना, हाँ। उही तोहे बिना एक बंगला बनवाए है। चलत जा, आवा बूढ़ा बुढ़ाऊ, दुनो जने आवा जल्दी से। चला, जब बंगला में रहा, जब बंगला बनवा दिया, तब हमका तो कौन तकलीफ आए? अरे, तोहन लागत तो नन बंगला में रखी ही। सुनत यहाँ कहा दिया, हाँ, जा रहा है, हम ना जाबे। दुनो जने रहब के अकेलवा हम ओहमे रहबै? हम काहे का अपन घर छोड़ी? जा, तोहे बे बंगला बनाए, ओहमे रहा। पापा, जल्दी आवा। जा, ले ले। तुहूँ चलबू कि हम अकेलवा ही जाबै? अब दुनो ही चला, वहीं बंगला में रहब, आराम से बेहतरीन वहीं रह जाए, कूलर पंखा कुल लगाए हैं। हाँ, चला। एसी ओसी लगवाई दे हैं। आए तो उठबो करबा। हाँ, चला, हम तो तैयार ही है, हम तो उठता ही है, हम तो चलत है, चला वहीं बंगला में। अरे तो चलबा के भुगतई रहबा, यहीं बकर, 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 बकर। हाँ, चला। हाँ, जा बंगला में ले ले, टोवत, टोवत जा, सीढ़िया पे चढ़ा, देखा गिरे जिन, नदी के गाड़ू नहीं। और छोटकी आऊ। का बा दीदी? का बा दीदी नाई, हमार कहा करबू तब त ठीक बा, नहीं तोहू के हिम रखब। देखा बंगलवा पापा मम्मी बिन बनवाए ही, नगद बा कि नाई? हाँ दीदी, बहुत बढ़िया बा। अरे तब पूरा दिन मेहनत कइके बनाए है उन्हें सब विद्या। ठीक बा ना? हाँ, बहुत अच्छा बा। तब का अच्छा ना रहे, लकड़ी किथक लगाए है, बबुरे काटा, जौने हिले डुले देहन चकाए तब मजा आए। हाँ, बहुत नीक बना। जवानी में खूब बिरयानी ली ले है ना, बहुत चकाए तब मजा आवे। हाँ, बोलावा, अंदर हो जाए। आवा हो पापा मम्मी, बगल हो। चल आवा। Welcome to new home पापा, आओ लिया। चलो लिया, तोहर तोहर बंगला बनाए नदी के गाड़ू। अरे दीदी, बहुत बड़ा बढ़िया बंगला बा। चोकाई जाए, अखियो अखियो कुल बहरे फेंक दे। अरे मैं धसा था हमरे। अरे राम हो, ई कहाँ बंगला में लियाई गहू बूढ़ा? तोहरे चलतन कुल बूढ़ा बूढ़ा जिन आँखिया में लागे है, कोंच निकरा या बाटे। हमरे कोंच लागता। अरे राम हो, फाट के मुड़वा का बुढ़िया। अब गिरे ते हम दबाओ जाबा। एक काम करा ना हो, बाहरे निकरा। तू छत पर सो जा ऊपर। हाँ? मजा आवता। छत पर ऊपर सो जा। अरे पहले बहरे निकल, नहीं चौंक जाए, अखियो की पहले बहरे निकल, तो बतला, जौन बतलाए खोई। अरे काहे के बहरे निकल, बस छत पर सो जा। अरे, अब देखा दिया है, चौंक उठा मुड़वा हमार। अच्छा लगा कि नहीं पापा जी? ए, इतनी बड़ी तू हवेली बनवाई दो, पैसा खर्चा का करे, ये दिन रहा देखे के हमें किस्मत बंगला बनवाए है तोहई बिदा। पसंद ना आई? पसंद बहुत निका है। ई जान ले, इतना निक तू बनवाई दिया हो ई बंगला कि हे भगवान, एमे कोढ़ी न रही आई। जेकरे कोढ़ भा होई, उहो सारे एमे न रहे। कैसे रहे में धंस जाए आँखिया में। त हम तोहे उहुस ज्यादा बज्जर समझे, तबे तोहे बिन बनवाए ना। बड़ा आया है, अबहीं में रहत जा। का सोचे है, तोहे से बुढ़ाई दे बंगला में रखब का? ए दीदी, बहुत बढ़िया बीम दुनो जने बनवा। अरे छोटकी, इनकरे सब बगले खड़ी रही थे ना, गन्हात जात हन। तब तू मिली है, काहे इनहन के साथ हवा? अब ले तो खूब सेवा करत रहू, दौड़ दौड़ के, "पापा, पापा, चाय पी ला, पानी पी ला, चाय पी ला।" पापा जब देहे होतन तब ना। नाही, हम ले जात रहे, कहूँ उड़ाई आवत रहे ओका। चल रहे, चल, चल। चला दीदी। ले अब रहा, का भागा जाता है? ओलिया ना, ना होई सीढ़िया पे चढ़ के तू छत पे चढ़ जा, हम नीचवा सो लेता ही, तू छत पे चला जा। हे भगवान, ई तो अखिया उखिया कुल फोड़ डालत हमार बाटे। पतोह बंगला बनाए बे, चला बनाए बे, मगर एक बात जान ला बुढ़िया, कि एका जौन है, हमका लगा शीशम की लकड़ी लगा है का, ई मध्य प्रदेश से लकड़ी मंगवाए रही नी। नहीं, रेशम का है, चंदन का लकड़ी के बनाए बे, तोहर हाँ, पतोह तबे तो मजबूत देखा, देखा, हिलता ही ना है, इतना हिलावत ही हम। बबुरे के लकड़ी है वही, जौने कांटा धसई। हाँ, बबुरऊ है हमें, हाँ, बबुरऊ सब मिक्स करे है ना, जना मजबूत रहा ई। हाँ, तो जा सोवा, तब का भागा जाता है, तरसत है, जा। अरे, हमका तनिक काम रहन ही, कहीं जात रहे है, अब भियान आउब तो लिया जा ना। भियान आउब त आ रतिया तू बिताई ला, भियान हम आई जाबे, त फिर यही में फिर अब रहा जाए, का कीन जाए भाई, यही में रहा जाए, ठीक से देखात बा। हला, चूहे उहे ते का ले रख लिया ऊपर, ले पकड़ है। ले बुढ़िया के दे दे। ओढ़ ली है। बुढ़िया ना ले, कुल तोरे चलतन भवा बा, तोही ले। अरे, अब ठंडी आवता। ना देखे, जड़ाबो करे। ये देता इन बोरा ओढ़ ली है, पानी बरसे ना, ऐसे ओढ़ ली है। हटता है ओहर। अरे भगवान, बोरा ओढ़ के माथ में गुजर होए। तोहका मोट मोट कम्बल ओढ़ाए, अब मोट मोट रजाई ओढ़ाए, गद्दा पे सोवाए। ले ले। हाँ? पैसा तोहका गच करे रहे, हरदम रुपया से भरी रहा। अब आज हमका सबे की बोरा देतिया ओढ़े खाती। हम रहा जब मजा आए, खूब बनवा खाऊ में। रजाई ले ही बड़ा आई हैं। ले, अब कुल तोहरे चलतन भवा है। मौका बनवत है, और दे दे 15 लाख। ओलिया, चला रहा। जा, जा, दुनो जने सोवत जा। मोबाइलिया बेच देता ना, कुछ खाए वाए भी ना, जा ले आवा। अब वो खाए भा? मोबाइलिया का, हम कुछ समझे में ना आवत है। हम तो जाते ही बैठे, तो हम जाए खोज, जा, जहाँ जाए खोज। ई तो सिनान मुड़वा में धसा था। देखा, खड़े, खून न निकरे। खड़ा होए भरे के नाई बनाए तो। हाँ। आवत तो हूँ, तब का मन लखत है, ओलिया। जैसे करनी वैसे भरनी, बैठा ही। इही में गुजर होए हमार तो, हाँ। तब का करबे? इतना निक टाटी बनाए बा, देखा बोरा के। फैलाओ तो कहाँ जाए, भगवान। निकल जाई, कैसे होए हमार तो अरे में गुजरिया। इतना खोचाहा खोचाहा टाटी बान्हे बा, अब हाँ गिर जाई एक्कौ दाई मड़हा, तो कहाँ रहबा? ई कुल तोहरे चलतन भवा ना। तो का एक काम ना कर तू? कब करी? करा ही कि मंगलसूतवा, ई कनवा के बड़ा के जौन बनवाए ही, एकई आवा बेच देई, अब बेच के कुछ पैसा इकट्ठा हो जाए, तो कायदे से मड़हा उड़हा धराए, कायदे से बन जाए घर दुआर। अरे भगवती के लूटू, तोहर मंगलसूतवा पे आँख बे, एका बेच देबे, हमार सुहाग है। वही हाल बा कि तोहे न बेच देई, तोहे बेच के दूसर बियाह कर ले, सबसे बढ़िया सुखे रहब। ई कुल तोरे चलतन भवा है। अब तुहू धोखा देबू का ऐसे? नहीं, तिनका मंगलसूतवा बेच देब, अब कनवा में बेच देब। ई रहता हम जाते घरे। सुनबू पहिले, ऐसे धोखा देबू का? अब तुहू जौन है छोड़ के भागी जाबू, त अकेलवा हम का करबै? अब पतोहन के देखती नहीं है, अब तुहू छोड़ के भागी जाती है, अब दूसर मन से दुख लगे, आ हम का करबै फिर? का करब तोहे लेके? जिंदगी भर कमाई पतोहू बेटवा के उड़ाया, तोहे लेके अचार ना हो फूकब। त हम कौने गली में जाब फिर, बतावा? चाहे जहाँ मन तहाँ जा, कहाँ जा, कमाई बतावा, दे, हमहू बतावा, तू ही चला जा, तू चला जा, तो चला जाब हमहू। चलते अपने बॉयफ्रेंड के फोन करबे, चली जाबे। हेलो, हाँ, हम आवत है तोहरे हियाँ रहबे, अब इनका कर्जा उसुक छोड़ देबे। कब आए करे मड़ई में नहीं आए के रखे बा, बड़ा निक, एकर बेटवा पतो निकार दे हन, के रहे एकरे संगे। ठीक बा, हम आवत हई। रहू अबहीं, हम हे, सुना, सुना तनिक, हम सुनब ना। अरे, सुन ले। अरे, सुन ले तनिक, हमरो बतिया सुन ले। अब तू चली जा। हमरे खोखी आवत बा, यहाँ का, तू जौन है ऐसे करबू, चली जाबू दूसरे जगह, तो हम अकेलवा का करब? भगवान, का करी अब हम? अरे भगवान, अकेलवा हमार कैसे बीते? सुना तनी, जा जिन, बतिया हमार माना, हे बूढ़ा या। ते सुन ले बतिया, पतोहियन त नालायक निकल गइन, तू जिन नालायकी करा, जिंदगी भर हमका बैपरू, खाऊ, पीऊ हमार, आवाज हमका जौन है ऐसे कह के भागी जातिया, अब हम का करी?